ऐसे ना मानिहैं, बतावत या तू। 50,000 के बजाय उनका देन 2,51,000। सासू जी, 2,51,000 तू बड़े अच्छा में दे दे, सर सामान खरीदबे, एड पेड खरीदबे, फ्रिज कूलर देबे, तब तो हम लूट गए, एकदम बर्बाद होइ गए, कंगाल बन गए एकदम। 2.5 लाख रुपये दे गवा, इतना बड़वार है, ऊपर से उहे कंजूस है। कौन 2.5 लाख? आधा मैं बाबू देहने। आते भौजी। का बा भैया, बतावा। भैया कहाँ बाटन? ओ तो कतो गा बाटन काम से। काम से? हाँ। अरे आज लगाए रहे मैच, ये बिना आ रहे हैं रे। कहाँ बाटन, बताए दे ना। अरे जोन हमरे घरे में जनी बाटे हमार नंदिया, उन्हें गा बाटे परीक्षा दे। परीक्षा दे? हाँ। अरे भैया बतउबो न भएन हमका। अरे गाँव वाले और केहू ना पता ना, अकेला चला गा का? सब तो देखत ही गाँव में बाटन, क्यों ना गा? तोरे का कह रहे और जो ना गा? अरे लड़को वाले कहे रहे ने कि अकेले चला आए बस। अकेले चला जाए, ई कौन परीक्षा या? हमका लागत है लड़का में कौनो पय बा जरूर। पय ना बाटे, नहीं बहुत नीक बाटिन, जोन इनके का बहुत अच्छा आदमी मिले, जैसे बाटिन वैसे ढूंढा बाटे। अरे का भाई, हाँ नीक तो हाँ। जोने घरे में जाइए ना, घर उजाड़ कर देइए, यो जान ले। हाँ, तोसी ननद भौजाई ना जमत तो ऐसे कहबे करबू। और का खराब यह का तो ऐसे बतावत यह। बहुत नीक बाटिन। अच्छा, कौने गाँव से होता है? अरे तोसी का मतलब, कौने गाँव से होत बा, कौने लड़का से होत बा, का ओकर काम धाम करत है, इसी सब से तोसी का मतलब बा? अरे जानकारी रहा के चाही ना। हाँ तो चला भेड़ खोची दे ना। मतलब तो हम भेड़ खोचे वाला लगत है यहाँ। और का, खोज खोज जे पूछत ना, जान लो भेड़े खोजत है। भेड़ के खोजे खोज ना, तोहरे बियाह ना हो जीती, ठीक है ना? हाँ, तो यही बिना तोका बतावत ना जात बा ना। जैसे अपना बात वैसे हम समझत हैं। कोशिश तो पूरा करे रहे हम बियाह ना करे बिना, और तोसी जो लाख गुना अच्छी है, हम यो जान ले। तो जानत है कितनी लड़ंकी है। भाग रहे हैं बाटे हमरे दुअरवा, हमसे का मतलब हुआ बातों का? अरे वो ना दिखाना, नो नहीं कह रहे रे, पूछ लिन तो का हुआ? तो हेर ले होते, पूछ लेते अंत का, हम नहीं का घर में और मनई बाटे। क्यों रे? घरे से झूठ ले आके बात हो गया, जोन काम करी हुए काम होत है, काम जोन मत हुई ना, वो होत नहीं। 3 लाख ला रख दे बाटे, एकर मने का समझिया दी। कैसे फेंक के चला गवा बाटे, फलानी कर्ज हो तो समझिया के रखा है। फिर कोई नहीं दी, खा लेबे करत है सब जने। दिमाग खराब कर दिहन। चलो। चल। बिदैया। कौन विदाई? जोन देहे 1000, हम सुनत रहे, हमका देहे। विदाई उदाई कुछ नहीं मिले। और 1000 कौन दे? मूड ऐसे में खराब है, बोलू जिन, बता देते ही। किस मूड खराब है? अब कैसे बताए तो का मूड खराब है? मूड खराब है, खराब है बस। बाबू 2.5 लाख रुपये पाया परीक्षा, तो मूड खराब है तो खुश होके चाहिए। हाँ, ओकर देख लू 2.5 लाख। और जौन साइडियम हमका लिया के नौकर ना देखू, तो मूड न खराब है और का हो? अच्छा नहीं मरो तो दे दे 200। तो का उहे देखाए बस, जौन हियाँ भवा। हमरे साथे का भवा का हम नहीं जानते, वो हमार आत्मा जानती है। का होई गवा भाई, हमको पता ना चला। का होई गवा? आइस हमका बेवकूफ बना के चलत गवा। 50,000 दे के और 2 लाख हमसे दवाई के वीडियो बनाई के, ओकरे बाद हमका हड़काऊ गवा ऊपर से। अरे भगवान, में बाबू तो मुड़वे काट लेना भन। ऐसा रिश्ता ना करा बाबू। नहीं, बियाहवा तब होबे करे ना, तो हमका जेल में कहीं तो थाना में खड़ा करा दी। तू खुदे एफआईआर दर्ज करवाई दिया। अरे ओकरे पास सबूत है, जौन या बाटे ने चुन्नर, ये वीडियो बनावे बैठे रहे तब तो। अरे बाबू, इतना पता तो हम खुदे वीडियो बना देते। अरे भगवान, हम वीडियो से परेशान हो गए, और एक वीडियो बनाओ तू तब तो और हम फंस जाए। वीडियो ना बनावे के रहन, तब तो आदमी झूठ बोल दे। अब वीडियो बना लिया तब कहाँ झूठ बोला बतावा? अब वो सबूत हो गया ओकरे पास। अब तुम तो कहते हो वीडियो अच्छी बना ले। तब तो फंस गया बाबू, बहुत बकायदे, का बताई अब। अब फंस गया यही, जितना हम सोचे रहे दे दे मिल जाए, उतना हमारा डूब गया 2 लाख रुपया। अब का होए फिर? अब होए, हम अपन पैसा सूल करब उनसे, बियाह के बाद करब। वो कैसे? अइहें जब दुल्हनिया ना, उनका इतना परेशान करे होए ना, वो खुदे लाइके अपने भाई से मांग के देंगे। हाँ बाबू, सही आइडिया है। और एमा वहाँ हाथ ज्यादा चाहिए। ठीक है। काहे से तू हमेशा साथे रहू, भौजी भौजी करत रहू। और लेकिन भौजी भौजी ना करत रहू हमेशा। तब का कहबे भौजी ना कहब तो? अरे कहू भौजी, लेकिन उनके कहा जिन करू। अच्छा। और जौन काम करे ना, ओमा कुछ न कुछ नुक्सा तू लगा दे, तो हम उनका डांटब। ठीक है। हाँ, जैसे फिल्मियन में होता है, वही तरह। ठीक है, बदला ले का है। बदला लेबे कर, अबे रुकी रहो। अबे के जान बियाह हम कहे बाटन दे के देबे करें। ठीक है, देख ली। हाँ, ना देंगे बियाह के बाद तो हम वसूलबे करब। ठीक है। हमार ऐसे डढ़िया बड़वा ना पास है। हाँ बाबू, सही कहा। अब हमरे जान ला आज हमार एकदम हार्ट फेल हो जात। वीडियो ना बना हो तब तो मान लो झूठ बोल के हो ही जात, लेकिन जौन वीडियो बना लेत ना, अब हो जाते हैं मिलते हैं। आवे दा महारानी का, ठीक है। ठीक है। हियाँ का तू करत बाटू? ये उपरिया ढाकत ही और का करत ही? ना, सही करतिया, ढाक ले उपरिया। का भा, मान गए नो सब? अरे मान न जइहें, कैसे ना मानिहें बतावतिया तू? 50,000 के बजाय उनका दिन 2,51,000। कितना? 2,51,000। तोरे इतने रुपये कहाँ बढ़ गया है? हम मांगब 10 रुपये तब ना निकलत, उनके बरच्छा देब ना, तोरे पास 2,00,051 रुपया निकल गया। ऊपरी भीजत बा, अब का टीना लाइके रख दे, तब नहीं सुनान। दिन पो खाना तो हमका बनावे को होत है कि तोहका सबका बनावे को होत है? अरे काहे इतना हरहरातिया? पहले बतिया त पूरा सुनबू। का सुन ली? 2,51,000 तू बरच्छा में दे दे, सर सामान खरीदे, हेड पेड खरीदे, फ्रिज कूलर देबे, तब तो हम लूट गए, एकदम बर्बाद होइ गए, कंगाल बन गए एकदम हम। अरे पगला, शांत रहा। आपे हम 50,000 दीन ही। तो ओको उधार लाइके दे दे है। तू कर्जा काढ़े रहा, हम कहते जितना बा वही कर्जा बियावे कोनो जरूर बा, कुल ऋण कर्जा काढ़त रहा। बहुत ढेर कमाई धमाई बा, ओमे इतना कर्जा ले लेत बाटे, हाँ। अरे कर्जा ना लीन ही, ओनही के रुपीवा, ओनही के गलती। कैसे? असल में वो कहेन हमार बेइज्जती होई 50,000 देबे तो। हाँ। तो हम कहे नहीं ला, व्यवस्था है ना। कहेन रुका रहा, चार आदमी बैठा है, इनके सामने ले 2 लाख रुपया हमरी तरफ से, इहो मिला के 2,51,000 देहे। अच्छा, तब ठीक बा। हम सोचे कि उधार उधार लेके देत बाटे, बहुत नीक माँ बाटे ना, जैसे पाओ वैसन कह दबा इनका बिया। हाँ, 2,51,000 रुपया दे दीन ही, ओकर वीडियो बनवा दीन रहे, उनके जौन पड़ोसी उड़ोसी रहे ना, बोल ना पइहें कि ना देहे बाटे, समझतिया कि ना? दिमागो तो तोरे हइये बाटे, सब बिना दिमागो चलत, सिर्फ हमरे बिना ना ता दिमागो चलत बस। अब हम कुछ मांग लेब तो कहबे हमरे हइये ना बा, सुनाते ना बा, ई बा, ऊ बा, बहुत टीम टाम हमका गिना देबे। अरे शांत रहा, गए शादी बियाह करे, ओकरे बाद छुट्टी पाब, तुहूँ खरीद देब जौन कहबू तवन। चल के खाना दे। चला। अरे देवा। कहो भाई बा, सारी जिंदगी तू लकड़ी ढोउक गया यार। का करी यार, ठंडी देखते हैं कितना पड़त है यार। चुप रहा। अच्छा ही बता भैया, कल तोहरे नींद ऊद आए कि नाहीं? बहुत सही नींद आए यार, लाए जो ना 70 वाली मारे सोइ गए जो ना, तो एकदम सबेरे उठत ही वो उठाई मालकिन हमरे तो उठत ही ना, नींद ना खुली समय यार। का बताई यार, हमरे कल नींदिए ना आया यार, अंग्रेजी मारी रहे तबो। कहो, उहे तो कहत है, जब तक पियत हर रोज देसी, तो जब मरबे अंग्रेजी, तो कहाँ नींद आए? पाए रहे पैसे बढ़िया, 1000 मारे उहे। अरे, वो बात ना है ना यार, निदिया आवे का जात, हम तो जो ना पिए के बाद वैसे सो जात रहे। पर यार, जानता है, हमरे रतिया भी ये नाचत रहन, ककवा कितने बड़वारे घरे बियाह करता है। सही कहत है यार, कितने बड़वारे करता है जो ना, तोहका 1000, हमका विदाई, मान ला हम टाइम पे पहुँचे तो हमहू के 1000 मिल जात। मिले के तो बात छोड़ा यार, ई सोचा कि हमरे सामनवो कहि गईस, बियाह में चार चक्का देब, हमहीं ला 2.5 लाख बरिच्छा। हाँ, चार चक्का, स्कॉर्पियो तो ना दे, स्कॉर्पियो, स्कॉर्पियो दे दे तब तो भाई। ये जान ले गौना में आग मूत देंगे यार, का कह रहे, तब तो फिर जोन अबे जमीनिया पे चलता है ना, फिर आकाशे में उड़िहैं। सही कहत है यार, तब तो अपना सबका दुआरे न दिखा देंगे अपने। सही कहत है, ऐसे भगाइहैं जैसे कुकुर भगावा जात है। कहत है यार। हाँ। पर यार हमसे एक चीज गलती होइ गई बस यार। का हो? यार ये ना पूछे है कि भैया तू कहाँ से आए है बरिच्छवा दी। तो एका पूछ के का करते हैं? अरे साले नहीं के चला जात, बैठा जात, चाय पानी करा जात, फिर उल्टा सीधा बताई, रिश्तो नहीं करवाए दिया जात। सही कहत है यार। और सेट करा ली त अपने साथे हम। बक पगला, हमरे साथे तोहार तो जान ला उमर समय होइ गए बा अब, लेकिन हमार करवा देता ज्यादा सही। वह नहीं, आज ये गाँव बसा ना, लुटेरा पहले आ गए सारी। हम आज जो ना हो जात तो का बजाई, हमार तो जैसे हो जाता है, फिर अगर एक आध सड़ुआइन उड़वाइन होती तोहरो कराई दे फिर। हाँ यार, सही कहत है, ये बात एकदम सही कहा तू। पर यार अब वह निहार दिया है ना कि अब पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खेत। बतावत है यार। यार अब एक उपाय है। का हो? हम तो कहत ही। हाँ। बरतिया में चले होए, जौन आटे वहीं पी के नौटंकी कइ दे होए और उहू पियाई दे होए। दुल्हवो का। सही कहा था, लेकिन अगर जो ना जान गए न ओकरे बाबू। अरे कुछ ना कह पइहें, कह दे तू पहले आपन लड़के बच्चा संभारा, हमका सबका बाद में देखिया। अरे तो लड़के बच्चा तो उसको लिया गया होगा, शादी होबे करे, कैसे नहकार उठे यार? यार अब का बताई यार, अब हमरे कुछ समझ में ना आया हो तो ये जान ला कि हमरे, ये जान ला जैसा सोचत है वैसा तो बीपी हमार बढ़ते जात है यार। अगर हम कहत ही, अरे यार ये चार चक्का हमका मिलत, वह लड़की हमसे हो बियाह करत और 2.5 लाख रुपयो मिलत यार। कहत ही बहनिया ओकरे यहाँ। अरे तो का हम देखत ही? तो फिर का कहे सड़वाइन, अगर होए बहनिया तो हमहिन जाई, कहती है घूमे टहरे लाइनिया आइली। अरे देखत रहा नहीं, उनका लाइनिया के चक्कर में अगर वो कंची तोका लाइनिया देंगे ना तो घाटे में पड़ जाबे। का बात करे यार, तू हमार दोस्त है, कैसन कहबे? अब चलत ही भैया जौन आटे, और देखे एक बियाह कैसे कैसे कह के ना कैंसिल करावे के है बस। हाँ, कैंसिल तो होए के रहे भैया बियाह। हाँ, चलत ही। चला हम पकड़ के। चलो। चल। कहत है बिट्टी? का कहत है? काका कहाँ बाटेन, देखात ना है ने दुआर बा। कतो गए बाटे? अरे, वो एक काम रहन है। कौन काम काका से होई गए तो का? अरे, ये पूछित ना, तोरे भैया बरतिया कहाँ जाए? तू का करबा जान के? अरे, हम का जान ले, अब तोरे भैया के ससुराल वाले इतना बड़वार हा, बताओ भैया, हम चार चक्का देता तो हिसाब से हमको कहे कोट पैंट सियाई ली। तो सियाई ला ना, ये कोनो पूछे वाली बात है? कोट पैंट पहन के चला। अरे, उ ना है, मतलब कि अब जैसे देखा, तोरे बाबू वहाँ कंजूस, गाड़ी कम करे होइहैं, अगर कम पड़ जाए गाड़ी, हम सब दुई चक्कवा से जाब, तो वह हम कहे एड्रेस वो जाने रही। ज्यादा में बाबू कंजूस कंजूस ना कहो, कंजूस, हाँ, ठीक है। ओए, के मतलब, के कंजूस है? आयो नहीं, जे बरिछुआ दे आ रहे हैं। पागल या का बहिनी, बताओ तुआ, 2.5 लाख रुपये दे गवा, इतना बड़वार है, ऊपर से वह कंजूस है। कौन 2.5 लाख? आधा मैं बाबू देहेने। तो का? हमरे बाबू देहे, और का? वो बरिछुआ तोरे बाबू देहे, हाँ? और का? अच्छा, तबे तो हम कहबे करी कि जौन आटे काका इतना बड़वारे घरे रिश्ता कैसे तय कैले, उहे तो हम जानी न पाए। चला ठीक है, अब तो पता चलिन गवा, अब हमरे पेटे खाना पची। अरे पोल ले चला जाएंगे सब, तुहूँ मारे यहाँ दिमाग खराब करे हैं सब जने। पोल वोल ना ले यार, ई तो हम तो जानकारी ले यार, एड्रेस ओड्रेस पूछे, हम सोचे तोरे बाबू गड़िया कम करवाइए, दो चक्का से जाए के पड़े। हाँ, दो चक्के चला जाए तू, जा। हाँ, वो तो हम जानता है, गाड़ी वैसे ना आटे, तोरे खिया कब आओ? हाँ, बताओ तो, इतने लूट ले हैं ना, हुआ है क्या? दाइजक ताई जो ना ते 10 गाँव फालतू है, नहीं होते हैं। भैया, आज हमरे के बारात है, हम ऐन मौके बेचारन जे खाए हैं, खाने कम पड़ गया, दाइजा लिखाई मजबूरन उनका जाए अरे पड़त। चल, अब जा तू यहाँ से। जा, अब तो ये खर बात कहे, मरचा लगबई करत है।